ए, तुम पनौती है ना, भाग साले, भाग साले, बारात। का सारी गाड़ी चली गई? अगर हमरे बगैर बराते चली गई सब कोई, तो सबकी खोपड़ी फोड़ डारब आइके यहाँ। हमका बराते जरूर ले चलेउ। हो, सारी गाड़ी चली गई, चली जाए देउ, या गाड़ी बची है, हमरे भर क बस जिगह बचाए लेउ। हाँ, हमका बराते ले चलो, कोई जाए चाहे ना जाए, हमसे का मतलब है? अरे जीज। युह को है, हाँक देलिस, एक तो इतनी जल्दी में ना, अभी बुलाए रहे। ला देख। यहाँ आओ जरा। ला देखे का कहत हैं। यहाँ मारे इतनी जल्दी में लपकत जाए रहे। हाँ चच्चा, जल्दी बताओ, बहुत जल्दी में यहाँ है ना। अतनी जल्दी का है, कहाँ भागे जाए रहे हो? अरे बारात छूट गई, आखिरी गाड़ी बची है और जल्दी जाए के है हमका, सारी गाड़ी चली गए हैं। कौन गाड़ी से बारात जाए रहे हो? अरे वाह, का नाम का, मैजिक। मैजिक से बारात जइहो? वैन से ने? ऐसे में तो ऐसे के बारात, ऐसे हम नहीं जाई थे बारात। और चच्चा, तुम बराते नहीं जइहो का? तुम तो तैयार खड़े हो, तुम काहे जइहो, मैजिक से नहीं जइहो? अरे तुमहू जइबे, हमहू बारात, लेकिन हमरी अलग साधन है, उसे जइबे, ई वैन वैन से ना जइबे बेइज्जती करावे के लिए, और का। तो चच्चा, तुम काहे जइहो, बताओ हमको। अरे यार, हम जइबे स्कॉर्पियो से ने, हमरा दोस्त ले आ रहा, और का, उससे जइबे तो इज्जत बनी है कि वहाँ वैन से बारात कोई जाती है। चच्चा, स्कॉर्पियो जइहो बराते, जगह है चच्चा, हमहू को ले चलो, कई जने जाए रहे हो? तुमहू चलिहो? अरे जिगह ओमा कौन दुई जने जाए रहेन, पूरी खाली गाड़ी जइहे, और कहवा का भर के लेके जे पूरी बारात। ठीक चच्चा, रुको। हेलो सोहेल, कह रहेन गाड़ी लेके तुम जाओ बराते, कोई के यहाँ और बैठा लेव, हम जो है, हमका दोनों काम याद आएगा, हम दूसरी गाड़ी से नहीं आ रहेन। अरे नाश्ता के टाइम तक पहुँच जइबे। हाँ, चलो तुम। ठीक, ठीक। ठीक चच्चा, मना कर देना, अब हम जो है तुम्हरे साथ ही चलब। कोई बात नहीं, चलो हमरे साथ चलो। यह मारे तो हम तुमका आवाज देन कि जल्दी आओ, चलो। हम कही तुम पता नहीं काहे जाए रहे हो, रुके रहो, बस गाड़ी आएगी, बस चलो फटाक से नहीं, और का। तो चच्चा, कत्ती देर में यहाँ गाड़ी वाला आए जी? अरे तुम परेशान काहे हो रहे हो? नाश्ता टाइम से पहले पहुँचबे। ई जो वैने खुड़खुड़ात खुड़खुड़ात पहुँची हैं, बस उससे पहले पहुँचबे। स्कॉर्पियो के जलवा है, फोन करें, 10 मिनट बताइस है, बस अब आवत है, बस चलो फट देने, और का। हाँ, चच्चा, वो स्कॉर्पियो के जलवा ही अलग है। वैन में सब भूसा तना लादत हैं, उमें पादत जात हैं रस्ते भरे में, यहाँ सब गंध मचावत। स्कॉर्पियो से जब बारात उतरब तो डबल नाश्ता मिली, भौकाल अलग बन जात है बराते जाए में यहाँ स्कॉर्पियो से ने। तो चच्चा, आप फोन लगाओ, देखो कहाँ गाड़ी लेके पहुँचा है। अरे तुम वहाँ परेशान काहे हो इतना जल्द? अबेहन बताए रहेन। हेलो, हाँ, कहाँ पहुँचे यार? जाम है बहुत। अच्छा, अच्छा, क्रॉसिंग पे खड़े हो? बस, अरे तो आएगे समझो। हाँ, बस इंतजार कर रहे हैं ना, आओ जल्दी, फिर चला जाए, नहीं हुआँ पता चले नाश्ता बटी जाए तब पहुँची हो, तो हुआँ का पहुँचे फायदा है। ठीक, आओ जल्दी। कहाँ पहुँचा चच्चा? महमूदाबाद में भीड़ लागी, जाम हुए, क्रॉसिंग में फंसा है, बस आवत है बहन। इनका भरोसा करे वाला नाहीं होते चच्चा, कहो ई घर में ही बैठो, बता दीनो कि हियाँ आइ गए। ई मोबाइल वाले बहुत झूठ बोले लागे हैं। बात तो सही कहे हो, आदमी बहुत झूठ बोलत है मोबाइल पे यहाँ। हम खुदे कई दाईं झूठ बोले, लखनऊ में होते हैं ना, हाँ। बता देते हैं कि चौराहे पे आइ गए हैं। हैं? हाँ, जाम में फंसे हैं हम खुद। बहुत मक्कार आदमी तुम हो। अरे आदमी होत है घर पर। हाँ। कहत बस पहुँच रहे हैं। रस्ते में हैं, आए गए ना, गली में आए गए ना। तब है इनका भरोसा करे वाला नहीं है, अबे फिर मिलायो। अब है फिर मिलावा जी। अच्छा, यो बताओ। हाँ। इनका दहेज में का मिल रहा है? दहेज में? हाँ। तुम बताओ, हमसे नहीं, हमका नहीं पता है। हम सुनेन बुलेट मिल रही। हाँ, तुम हो बुलेट, अतना यो कंजूस है। हाँ। और इसे कंजूस के ज्यादा ससुराल वाले हैं। हैं? हाँ, बुलेट कहत रहा है, मार रौना पिटना मचा रहे हैं कि बुलेट देहा तो बे ब्याह होई। तो का? कोई स्प्लेंडर दे रहे हैं। स्प्लेंडर? हाँ, नहीं। ये तो कह रहे हैं बुलेट ना देहे तो ब्याह ना होई। हाँ, तुम हो, यू जितना सोम यू है, हाँ। उससे ज्यादा सोम ई के ससुराल वाले हैं। बात तुम दोस्त सही बताए रहो। कहा बिहावी होई रहा न तुरवावे के कोशिश तो हम बहुत करे रहन कि बिहाव का ना होई पावे, लेकिन होई गवा। तुम कैसे तुरवावर रहा हो? अरे हमसे नहीं देखा देखा गा, हम पड़ोसी रहन। हाँ। और बुलेट तो मिलत रहा है। हाँ। आग तो हमें लगाए रहन, तब है स्प्लेंडर पाई गए। इके दुई रिश्ता हुई, नाही होई गए रहे, मना होई गए रहे। हमारा ही बनावा है सब। ईमो बुलेट मिलत रहा है। हाँ। लेकिन हमहैं हुआँ जाके आग लगाए रहन, कोस बताओ ना। अरे हम काहे बताई? तबहै तो स्प्लेंडर मिल रही ना, बुलेट का मिल जाती। यू काम अच्छा करेउ। हाँ। नहीं के बुलेट होइ जात, इके दिमाग होइ जाती खराब। हर साइड हियाँ रोड निकाल तड़ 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 तड़, हमसे से देखा देखा नहीं जाती। चचा, एकदम और फोन लगाओ, देखो कहाँ आइगा है। अरे, अउते होई, तुम परेशान काहे हो? आधा घंटे से ज्यादा होइ गया है। अरे, आधा घंटा कहाँ होइ गवा? हाँ, सही कह रहे हो, आधा घंटा होइ गवा यार, आधा घंटा से वह फंसा पड़ा है का? जाम कुछ नहीं रहा, झूठ बोलत रहा। फिर से चचा फोन लगाओ। नंबर बिजी बताए रहा, आवत होई है, फोन बतला अच्छा, अच्छा, चलो, आवत होई है। लेकिन हम यो कहित रहे कि ये पढ़ा लिखा तो कुछ है ही नहीं। यो तनको नहीं पढ़ा लिखा है, लेकिन का करा जाए, खेती है तो भैया राजा है, समझो। हाँ, सही कहो यार, हैं? हाँ, और का, लेकिन दुल्हन नहीं ठीक है। हैं? अब बियाह होए दो, देखो रोज मारपीट ना होए, भगौनन पीट और पतीलिन तो बता। न मार कराए देहो। हाँ, मैं का हुआँ कराए दिया मैं। आग बहुत लगावत हो दूसरन के घरन में जाए। अरे, आग लगावे के परत है ना तो। अच्छा, सुनो, पहिलन चला जी, पहिलन खाए लिहा जी सबसे पहले फटाक से, और निकल लिहा जी। जब गाड़ी अपन है तो चाहे जितनी देर में चलो, तुरंत खाना खाओ, चले आओ। और बारात वाली गाड़ी जी हो। वही भैया, जब चलिहैं तबहै जब मालिक कही तबहै उस गाड़ी निकरी है। बात सही कहो। अपने गाड़ी से चचा चल रहे हो, बस खाए लेव, थाली लिखा के जरूरते नहीं। अरे चुप्पे से बैठो, गाड़ी में चले आओ। थाली 21 रुपया लिखाए देबे। 21? और का? हम तो 11 ही लिहे चली थे ना। तुम हुआँ काहे लिखाई हो जाएगा? हाँ। तुम हियाँ लिखाओ इनके हुआँ। हाँ, अच्छा, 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 अच्छा। हमरा उधर का नेवता है ना। तुम्हारे उधर गए, तबहै स्कॉर्पियो से जा रहे हो। थोड़ा समझ, जानत हो, जइबे तनी भौकाल बनी है, वरना कहाँ वैन से जी हो, कोई इज्जत करत है? कोई नहीं इज्जत करत है। कुर्सी न दी बैठे। नहीं दी। चचा, हाँ। फोन लगाओ, हमका लागत 2-2.5 घंटा होइ गए हैं। हाँ, बात तो सही कहा तू यार, यू कहाँ रह गवा यार? अरे तुम्हार दोस्त आए, तुम जानो कहाँ रह गया, फोन लगाओ का। अरे बस फोन लगा रहेन यार, देखियो कहाँ मर गवा। आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। ले, मर गवा, फोन स्विच ऑफ कर लिए से। कैसे दोस्त है तुम्हारे, बारात तो गइबे करी, ऊके साथ है, हाय दादा, नाश्तो हमार चला गवा। हमका लागत है, हाँ। यू गोली दे रहा रहते देर से, यू बयाना वयाना पाए गवा है, निकल गवा है लेके। यू कहूँ बयाने पाए गा, बता दिए तो आए रहन जाम में फंसे, यू कहूँ और जाए रहा है। का बताई, तो अच्छा खासा जा रहे हैं, तुम पनौती नंबर 1 हो, तुमका बुला लेन, देखो साला गाड़ी लेके नहीं आवा। अरे चच्चा, हमसे ज्यादा अउरेठी ना बोलो, हम खुदे जा रहे हैं बराते, एक जने की जगह बची रहा बरात वाले गाड़ी में, तुम हमका बुला लेहो कि हमरे स्कॉर्पियो से चलो, इज्जत होई, भौकाल बनी। हुआँ आए दे भौकाल एक जगह पे, यहाँ बराते छूट गए हमारी। तुमका का बताई, हियाँ आओ। ए, तुम पनौती है ना, पर एक, ए, साले ने, भाग साले, बारात छुड़वा दे। कमेंट है पिछली वीडियो का, सोनू प्रजापति भैया कह रहे हैं, हाँ। कहाँ पर जा रहे हो बारात भैया? आपका वीडियो देखने में मजा आता है। मैं हूँ लालगंज से। अच्छा, लालगंज से ने सोनू भैया का बहुत बहुत शुक्रिया। बारात जा रहे हैं लहरपुर, खा के खाना तो आ जाओ। अगला कमेंट एक और है शर्जील अहमद भैया का। देखते हैं, आप लोग की वीडियो इतनी लेट में क्यों आती हैं, पहले रोज आ जाती थी। शर्जील भैया गिरा जो है। तो इका आंसर you है, हाँ। कि रोज वीडियो अब भी आवत हैं, लेकिन फेसबुक जो है रीच इतनी डाउन कर दी थी है, मतलब कि जो लोग हमरे वीडियो के यहाँ देखत हैं, फॉलो करत, उन तक वीडियो नहीं पहुँचे देते फेसबुक। यह खातिर तो कही दिन यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो, यूट्यूब पे यहाँ तुरंत नोटिफिकेशन आ जाते हैं कि वीडियो हमारा अपलोड होइगा, तो यूट्यूब चैनल जाके सब्सक्राइब कर लो, फंजोयल team. YouTube channel subscribe कर लो तो फिर वीडियो रोज आई हैं, हाँ। वरना फेसबुक वालेन का ऐसा लगत कि हम लोग वीडियो नहीं डाल रहे हैं। और फेसबुक जब रीच मिली, वायरल होई, तबहै दिखी भैया। ठीक है, अगला कमेंट है जसीम सिद्दीकी का। अच्छा। लिखते हैं, अजीज भाई बहुत अच्छा वीडियो लगता है, इसी तरह बनाते रहो। मैं मोहम्मद जसीम। मोहम्मद जसीम भाई का बहुत बहुत शुक्रिया। यूँ नहीं बताएं कहाँ से देख रहे हैं, जो कहीं जहाँ से देखा करो, बता दिया करो। एक और कमेंट है महेंद्र सिंह जी का, लिखते हैं, बहुत ही अच्छा वीडियो, दमदार वीडियो भैया। महेंद्र सिंह, दारापुर बाराबंकी से। महेंद्र सिंह दारा, बाराबंकी। दारापुर बाराबंकी। दारापुर बाराबंकी, बहुत बढ़िया कमेंट करीन। और अगला एक और कमेंट है साधमा अंसारी जी का, लिखती हैं, इसका अगला पार्ट भी जल्दी बनाओ। अच्छा, अच्छा। तो बिल्कुल आप लोग अगर लाइक, कमेंट, शेयर करिहो, बताइहो, सपोर्ट करिहो, तो हर वीडियो का अगला पार्ट जरूर आगे दिखावा जाए और बनावा जाए। और सबसे भैया गुजारिश है कि यूट्यूब चैनल हमारा सब्सक्राइब कर लो, फंजोयल टीम या फिर अजीज कॉमेडी सर्च करो यूट्यूब पे, यहाँ सब्सक्राइब कर लो, हुआँ नोटिफिकेशन तुरंत आ जाए, बढ़िया वीडियो देखो। फेसबुक कबहू रीच आवत, कबहू नहीं आवत, तो हुआँ सब्सक्राइब कर लो यूट्यूब पे, यहाँ, ठीक है भैया? सब्सक्राइब करो भैया, सपोर्ट करो, ताकि लगातार इतना हम लोग मेहनत करत रहे, ठीक भैया?